कहो पांड़े भइया, कैसे बोलाया? हैं? आफत विपत यस भागत दौरत आयन, हम सोचन आपका कवन ऐसी मुसीबत परि गए, जौन अतने घने जंगल में हम्मे बोलावत हो। बहुत बड़ी मुसीबत में फंस गएन भयवा, का बताई, ई रुपया के लालच काव न कराई दे हमसे, बहुत दिक्कत में होइ गएन। का होइगा भइया, बतावा। अरे भाई, जवन उ 9-9 हजार के नौकरिया वाले ना आए रहे गउँवा में अपने, दुइ जने आए रहे। अब पूरे गाँव के लड़िकन में हमरे सिलेक्शन किहे, जितना आदमी रहे। हमहू सोचे चला घर बैठे 9000 रुपया महीना मिले। कागज पत्तर लइके गए, चौराहवा पर उनका ऑफिस रहा, हुआँ कुल जमा कइ आए। अब होइ गे नौकरी, दूसरे दिन से बोलावे लागे, जायु लागे हम। तो कहें पहिले गाँव में जितनी मेहरारू अहाँ, जेके जेके मर्द परदेस रहत है, जेकरे घर मा बड़े आदमी ना अहाँ, लड़िका और मेहरारू रहत हैं, उनके लिस्ट बनाए के लावा और उनका दिवाली पा मिठाई देबे और कपड़ा देबे। हमहू लइके गएन, लिस्ट बनाए के दइ देहेन उनका। अब उ मिठाई और कपड़ा हमरे जिम्मे सौंपे कि जेकरे जेकर बनाए हा ओका लइ जा दे आवा। लइके गए, ईमानदारी से बाँटि आए भयवा। अब उ मिठाई खाए खाए कुल घर बेहोश होइ गए, जेकरे जेकरे घरे बाँटे रहन। और यहीं तक ना आए, यहीं तक हो चला गनीमत रहा। ओकरे बाद सबके घर लूट लीन गा, चोरी होइ गए सबके घरे। अब FIR भा है, अब वह FIR में हमार नाव आवत है। अब हम्मे हेरे गली नाय मिलत ही। अब तुही कउनो रास्ता बतावा, कैसे बची हम? कुछ तो कागज पत्तर मिला होए ना वह कंपनी के? कुछु नाय भाई, वहीं एक ठी कमरा लेहे रहे चौराहवा पा, और जब से ई घटना घटी, वही दिन रात से वहमा ताला लाग है, कोई नाई है आसपास, ना केहू फोन उठावत है। हम तो बड़ा परेशान है। अरे, ई तो बहुत बड़ी घटना घटि गए भयवा। एक काम करा तू, जितने गांव वाले इंटरव्यू दिहे रहे तोहरे साथे, सबका चलो तैयार करो और लइके थाने चलो। वही सब बतइहें कि ये सब आए रहे और इन्हीं सबके वजह से हम एका मिठाई और कपड़ा बाँटेन, यही सब दिहे रहे। फोटू रहा उनके ना, खैंचे रहे तोहरे साथे, तुहूँ तो खैंचे रहे अपने मोबाइली में। हाँ सुखे भइया, ई सही कहा। चला गाँव वालेन से बात करी, भागे बात ना बने भाई। चला गाँव वालेन से बात करी और गवाही दें हमरे ओरी से एक मुँह होई के सब, तब के जान जीव बचि जाए। आपो सब सावधान होइ जाएं। आजकल नौकरी के नाम पर तरह तरह के झांसा दिए वाले आवत जात हैं, तब आप सब समझदारी से काम करें, हमरी तरह गलत इंसान के चक्कर में ना फंसें।